अरे पॉकेट में ना पैसा है त बहिन बेच के जइहा हो, गाड़ी का बा बबुनी सारिया भुइयां ध के जइहा हो। अब की ललकी के बिटिया के बियाह परत बाटे और यह कुल मेर गारी गाए गाए खूब मजा करा जाई। तनी ताकिला दवलिया पे का लिखल बा, इतवार लिखल बा हो सोमार लिखल बा, तोरा बहिन के 16 गो भतार लिखल बा। दीदी, ए मोटका दीदी, आओ चली बगिया घूमी आवा जाए। अरे बाबा, ई देखो ये तान के सोवत बाटी, अरे हम गोहराई तो मैं कब से सुनत नाई ही है। उठ जाओ, ए दीदी, उठ जाओ, चली बगिया घूमी आवा जाए, लाइटियो नहीं बाटे, वही चलो सब जने बतुआवा जाए बैठ के। का हुआ? एको मिनट तू सोए ना देती हमें, जैसे सोई थे तैसे चली आवत ही। चलो कहूँ यहाँ चली, कहूँ वहाँ चली, कहाँ जाए का बताओ? अरे हम ई कहत रहन, चलो बगिया बहुत बढ़िया बयार चलत बाटे, वहीं सब जने बैठी ही, चलो हमहू सब बैठ के वहीं बतुआवा जाई। हाँ, अब तू सोवत बाटी तो ये हम जगावे चली आए, तुम्हें बुलावे। अच्छा सही में सब जनी बैठी बाटी हो? हाँ, बहुत लोग बाटी हुआ। अच्छा तो ठीक बाटे, हाँ चलो चली। अरे हाँ हो, सही में तो सब जनी बैठी बाटे, लेकिन ई सुखवा दइया रुकत वहीं बैठा बाटे। हाँ, देखत नहीं हो कैसे घूरत बा? वही बुढ़वा, बुढ़वा देखत हो कौन मेर घूरत बाटे, जैसे कब्बो मेहरारू बेटियन के कहूँ देखे ना आई है। सही हो जीजी, सही कहत बाटे हो। आओ चलो चली, बैठ के बतुआवा जाए। अगर जो तनिको भर यार उल्टा सीधा हरकत की दोनों जने में से, तो वहीं पटक पटक मारा जाए सब जने मिलके। आओ, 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 बतुआवा जाए ही। अरे हम तो आई गए हैं, बैठ के बतुआवे करबे, लेकिन ये बुढ़वा के नहीं देखा था, कौन मेर घूर घूर ताकत है, जैसे करी बिटिया बहिन हइये नहीं ही। हाँ, दूसरे के बहिन बिटिया कहिया देखे चलावत हम बगिया महिया, डेली आँख से के चला जावत है बुढ़ऊ, इनके कहियो ना मुछिया पकड़ के उखाड़ देबे। लेकिन दीदी, इनके तो मुछिया नहीं बाटे। तो का है, मुछिया नहीं है, बरौनिया तो है, जौन बरौनिया उज्जर बा है, बुढ़ऊ उखाड़ ले बरौनिया पूरा हम। सही में दीदी, हवे कहाँ कौन एक ठो लड़का बैठा है पेड़वा पहिया, तब से हमें वो घूर घूर देखत बाटे। अरे उ सुखवा हुआ दहिजरा पुतवा, गाँव में केहू बहिन बिटिया एकरे वजह से ना सुरक्षित नाई बाटी, सबके बहिन बिटिया का लाइन मारत चलत है। आज कर जो ये कुछ बोल दीन तो इन्हें यहीं उठा उठा पटकब हम, इनके कुल दरिया मुछिया कुल उखाड़ लेबे इन्हें, बहिन लोग कहिया, इनका मेहराईपन कुल झाड़ लेबा जी ही। अरे बच्चा, कब से नाई परेशान बाटी हम, हमें बहुनान जाए के बा, हम रस्तवा भुलाए गए हन, आए के ही खड़ा बाटी तब से, देखित बा के बतावत नाई है, तू बताए देबो, हमें बहुत भली लागत ही बच्चा तू। हाँ, हाँ, बुढ़ऊ, तो हम पता बाटे का करहिया खड़ा हो, तो हम बहुनान जाए के कि तुहैं कहाँ जाए के हम कुल जानी थे। कब्बे से नहीं तू घूरत हुई देखित बाटे, सबके बहिन बिटिया बैठत ही आए कहिया, और तू आए कहिया घूरत हो, हाँ? तोहरे घर में जैसे बहिन बिटिया कौनो हइये नहीं बाटी, हाँ? अरे बच्चा, तू एक मेर काहे बोलत बाटे? हम तो तुम्हें बहुत भली जाने रहन। हाँ दीदी, हाँ, कब्बे से नहीं खड़ा बाटी नहीं है। अरे का बा चचा, काहे इतना परेशान बाटे हो? भाई मोटकी काहे चिल्लात बा तोहरे ऊपरा? गाँव के सबसे खराब मेहरारू बाई, ऐसे तू ना लागो तो ठीक रही। हाँ, ले, नहीं कमी रहा दहिजरा पुतऊ के, आई गए न हो। गाँव जवार में मेहरारू तुम्हें क्यों नहीं कहत है? क्यों बहिन बिटिया कहीं आज तक तू छोड़े हो? सबके पीछे पड़ा हो, कहूँ अन्य नंबर बांटत हो, कहूँ अन्य नंबर बांटत हो, कहूँ यह गली चार चप्पल खायो, कहूँ वह गली चार चप्पल खायो, कहूँ इज्जत होता है कौनो, हाँ? राम जी बताई तो चला जाओ यहाँ से, नहीं तो बकुल मिली मिलके इतना मारा दे तुम्हें, इतना मारा दे तुम्हें कि तू ही लगे ठौरी हो जाबो। ए मोटका, देखो हिसाब में बोलियो, नहीं ठीक है, एक बात ध्यान रख लियो, तू अपने घर के हो बहुत बड़की तुर्रम खा, हाँ समझो, हम अपने घर के बहुत बड़ा तुर्रम खा ही। देखे, एक नाते हम आवत नहीं रहन कि उन्होंने कोनो लुक्खा तो इधर वहाँ बैठा हुई है बहल्ले, और सुखवा का तुम्हें पता ही रहा, ये बहल्ला वहाँ बैठा हुई, परेशान करे खत्ती, क्यों मेहरारू बिटिया के आज तक छोड़े भाई?